हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम एक नई डिश लेके आए ही, जेका बनावा बहुत ही आसान है और बहुत ही हेल्दी होत है, टेस्टी भी हो लागत है। चला एका बनावा जाए। हम एका चावल और गेहूं का कच्चा जौन रहत है, वही से बनाए ही। सबसे पहले चावल और गेहूं का भिगोए दें 2 घंटा पहले, रख दें ओका पानी छान के। इधर हम डाल दें कढ़ाई में तेल। तेल हमारा गरम होइ गया है और हम डउबे तड़का। तड़का डावे के लिए सबसे पहले हम जीरा डउबे 1 चम्मच। जीरा तनी के भुन जाए, तब एमा हम प्याज, हरी मिर्च और लहसुन के छोटे छोटे टुकड़ा में काट के डाल दे ही। एका चलाते हुए ट्रांसपेरेंट होए तक भुनबे। जब प्याज अच्छी तरह भुन जाए, तब हम एमा जौन हम भिगोए के रखे रहे गेहूं और चावल साबुत, ओका और 1 कप चना, तीनों चीज का यही जौन तड़का हम तैयार के ही, हमारे भुन गया, ओमा डाल देबे। चना का भी हम पहले भिगोए के रखे रहे और गेहूं और चावल का भी 2 घंटा पहले हम भिगोए के छान के रख दिए रहे। इधर हमारे प्याज के तड़का भी भुन जाता है। ई रेसिपी बहुत ही हेल्दी होत है, बहुत ही टेस्टी लागत है, आसान तरीके से आप बना सकत ही, एका सब बहुत पसंद करिहैं। अब एमा हम आधा चम्मच हल्दी, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डाल दे ही। तड़का होइ जाए तो एमा डाल दें चावल, गेहूं और चना, जेका भिगोए के पहले से रखे ही 2 घंटा। डाले के बाद अच्छी तरह चलावें एका, तब तक भुने का है जब तक कि कढ़ाई में चिपके ना लागे और एका अच्छी तरह चलावत चलावत एका पकावे का है। देख सकत ही, ई बढ़िया सब भुन गया है हमारे, एक कलर थोड़ा सा चेंज होइ गया है सारी चीज़ के। ए लिए अब एमा हम पानी डउबे। जितना आप चावल, चना और गेहूं ले रहे हैं, ओके दुगना पानी एमा डाले का है। पानी डाल के अभी तक गैस का तेज रखे रहें। अब आपका नमक डाल के गैस का धीमा कइ दे का है और धीमी आंच में एका 10 मिनट तक पकावे का है, काहे कि सारी चीज़ हम कच्चा ले रहे हैं। अगर हम पकाउब ना अच्छे से, गैस तेज रहे तो पानी तो जल जाए, सूख जाए, लेकिन ई पके ना। ए लिए नमक डाल के गैस का धीमा कइ दें और 10 मिनट तक पका लें। 10 मिनट बाद फिर एका खोल के देख लें पका है कि नहीं। 10 मिनट में आसानी से पक जात है, देख सकत ही। बढ़िया सा एक बेस हमारा तैयार होइ गया है। अब एका हमका बनावे का है चाट। चाट बनावे के लिए सबसे पहले ई बढ़िया सा बेस का एक बाउल में, कटोरी में डाल देबे और ओकरे ऊपर कुछ चीज ऐड करब, जिससे ई चाट के बढ़िया सा फ्लेवर दे। चला फिर धनिया के पत्ता डाल द्या और मिलाए द्या। एक बर्तन में ई निकाल ल्या। अब एक ऊपर हमका सजावे का है, गार्निश करे का है। गार्निश करे के लिए एमा कुछ चीज़ हम ऐड करब, हम आपका दिखावत। ऊपर से प्याज और धनिया डाल दें, लाल मिर्च या हरी मिर्च, जैसे आप तीखा पसंद करते हो वैसे डाल दें। हम हरी मिर्च के बड़े टुकड़े काट के रखे ही, ओकर डाल दे ही। छोटे टुकड़े बच्चन के लिए नहीं डाले ही, जेका पसंद होए वो खाए ले, नहीं तो बच्चन निकाल दिहैं। ऊपर से टोमेटो केचप डाल देबे और डाल देबे भुजिया नमकीन, और बहुत ही टेस्टी ई हमारे चाट कच्चे चावल के, कच्चे गेहूं के तैयार है। ऊपर से थोड़ा सा चाट मसाला और लाल मिर्च पाउडर डाल दें, बस रेडी है हमारे चावल गेहूं के चाट। वीडियो अच्छा लगे चैनल सब्सक्राइब जरूर कर लेइहैं और बेल आइकन के दबाए देइहैं, जिससे जो वीडियो पहले डाली वो आपके पास पहुंच जाए।